और जरे जाए, रोजै बहारा, रोजै उसियार भवा रहत। यही पेड़वन का पतिया हरदम झरा करत है झुरु झुरु। झारि बहारि के केतनो चिक्कन कइ दिया, तीन चिन भर मा फिर वैसे होइ जाए। का भा चमेली बिटिया, का भा? मम्मी, पेट में पिरात बा। पेट में पिरात बा? कहाँ बिटिया? यही पिरात बा मम्मी। का बताई बिटिया, पेट में तो तोहरे बहुत दिन से पिरात बा। पैसा ही नाहीं जुहात बा कि लइ चली डॉक्टर किहाँ तोहे देखा। बहुत जोर से पिरात बा बिटिया, रहाई सी नाहीं ना? हाँ मम्मी, बहुत जोर से पिरात बा। अहि रे मोरी मैया, अब हम का करबै करी? झुनकुआ के बप्पा ना आया है, आइ जाते तो कहि दीत लइ चलते डॉक्टर का देखाइ देते। का बा चमेली बिटिया, काहे के रोवत है? का बा हमरे गुड़िया रानी का, काहे रोवत है बिटिया? बाबू, हमारे पेट में पिरात बा। पेट में पिरात बा? अरे झिनकू के माई, ढेर दिन से एकरे पेट में पिरात है। सरवा, अब मामला गंभीर देखात बा, ले चली डॉक्टर के चेक कराई। हाँ, उहे तो हमहू कहत रहन है, एक दाईं डॉक्टर से चेक कराइ लिया, का जानी काहे हरदम हरदम पिरात है। भगवान ना करे, ना कौनो बीमारी सेमारी ना पनपि जाए। हाँ झिनकू के माई, तू ठीक कहत। अच्छा ठीक बा, तू खाना वाना बनावा और हम जात हई बच्ची के देखाइ आउब डॉक्टर। आवा हमार गुड़िया रानी, आवा लइ ली तुमका, चला डॉक्टर के देखाइ लाई। जरै जाए, का जानी काहे हमरे बिटिया के पेटवा में पिरात। खैर, हमरे झिनकू के बप्पा लइके गए डॉक्टर के देखावे। भगवान करे कौनो बीमारी सेमारी ना निकरे बहिनी। काहे से बहिनी, वैसे हमरे सबका गरीबी में आटा गील भवा बा, कहाँ से पैसा जुहाउब बिटिया के दवाई करावे त। चली बहिनी, कुछ बनाइ ली नीक बेकार। का बताई, इतना देर से बनाए बनाए के बैठे न दाल भात, अबहीं हमरे झिनकू के बप्पा ही ना आया, का जानी का भवा। मम्मी! अरे हमार चमेली बिटिया आइ गई। का बताइन हो झिनकू के बप्पा? ए बच्ची, अब ना पिरात बा? नाहीं मम्मी, अब ना पिरात बा। सुई लगाइन ही डॉक्टर? नाहीं मम्मी, सुई ना लगाइन, मीठी मीठी दवाई पियाइन। अच्छा ठीक बा, जा कल्लू भैया साथे खेला, जा। का भा हो झिनकू के बप्पा, का कहिन डॉक्टर? का बताई हो झिनकू के मम्मी, बिटियवा के पेटवा में पथरी भई गई बा। आही रे मोरी मैया। वैसे अबहीं ज्यादा गंभीर ना भा बा, बस अबहीं शुरुआत है बा। डॉक्टर कहे हैं ऑपरेशन कराए के निकलवाई दिया। अब ऑपरेशन कराई, 1.5 लाख रुपया मांगे हैं। 1.5 लाख? अरे झिनकू के बप्पा, कहाँ पावा जाए 1.5 लाख? इहे तो हमहू सोचत है रे मटकी। एक ठो हमार दोस्त बा, चलत है वही के लगे लगाउब, अगर ओकरे होए तो जरूर मिल जाए। हाँ लगावा झिनकू के बप्पा, लगावा। हेलो, हाँ बनवारी भाई, का हाल चाल बा? अरे भैया, हाल चाल सब गड़बड़ है बा। काहे, का होइगा? अरे भैया, वही हमरे बिटिया के पथरी होइगा बा पेटवा में, ऑपरेशन करावे के बताए हैं डॉक्टर। अच्छा अच्छा, तो यही ताई तो फोनवा किहन तोहरे लगा। वही भैया तो 1.5 लाख का जुगाड़ कइ देते। ओफो, पहिले तू बतउबे ना कि पैसवा तो रहबे किहिस हमरे लगा, मुला हम दूसरे काम में लगाइ दिहन। पहिले बताए होता तो हम जरूर कइ दी। का भा झिनकू के बप्पा? अरे झिनकुआ के माई, नाहीं न उनके लगे। तब का होए झिनकू के बप्पा? मड़का, हरदम नैहरवा नैहरवा करे रहत हू, अपने नैहरवा केहू से मांग लिया, अपने भैया से नाहीं मांग लिया तू। अरे हाँ झिनकू के बप्पा, सही कहे, रह जा, हम भैया के लगे फोन लगावा। Hello, hello. हाँ बहिनी बोल, हाल चाल सब बढ़िया बा? हाँ प्रणाम भैया, हाल चाल का, हाल चाल सब गड़बड़ाई बा। काहे, का भा रे बहिनी? अरे भैया, वही तोहरे भइनवा के पथरी होई गई बा, डॉक्टर ऑपरेशन करे के कहे हैं। ओहो, तो बड़ा गड़बड़ भा रे बहिनी। हाँ तो भैया, 1.5 लाख रुपया लागत बा ऑपरेशन में। हाँ तो बहिनी, ऑपरेशन में 1.5-2 लाख लगबे करत है। तो भैया, वो कहत रहन कुछ मदद कइ देते। काव कही रे बहिनी, पहिले तो बताए होती तो दइउ दीती। अबहीं कलिहे परसों धान काटे वाली मशीन ही मंगाई लिहन, वही में कुल पैसवा उठी गा। काव भा रे झिनकू के माई? अरे झिनकू के बप्पा, धान दावे वाली मशीन ही लइ लिहिन हमरे भैया, नाहीं दइ देते पैसा। हाँ, बहुत उछरत हू मोटका, नैहरे के बल पर। हमार माई, हमार दादा, हमार भैया, हमार भौजी, पूछत बा केहू? देखा झिनकू के बप्पा, अब जौन परी बा तवन देखाओ, हरदम हरदम इहे कुल ना कहा करा, बताइ दियत है। अब कहाँ से जुगाड़ करी मोटका? कहूँ अड़ोसे पड़ोसे में ना व्यवहार व्यवहार बनाए हो केहू से कि जाके मांग लिया? जब कहिया 100-50 हमरे हाथे धरा, तब तो लेनी देनी करी। जब एक्को चवन्नी कमाई के देबे न करबा, तोहरे कमाई में आगी लागी रहे, तो कैसे हम व्यवहार बनाई? तब का होए रे मोटकी, का हम करी? अच्छा झिनकू के बप्पा, हिरासा न, एक जनी चाची हई, जाई देखी कि जान उनके लगे व्यवस्था होई जाए, और जा तुहू कहूँ देखा कि जान केहू दइन दे। ठीक बा मोटकी, जाते जहाँ जाते हुआँ देखो, और जाई हमहू कहूँ तलाशी। कभी प्यासे को पानी पिलाया नहीं, बाद अमृत पिलाने से क्या फायदा। कभी गिरते हुए को उठाया नहीं, बाद महल बनाने से क्या पिलाया नहीं, बाद अमृत पिलाने से क्या फायदा। ला अम्मा, बरवा झार देता। अरे दुल्हनिया भले चली आए, देखो तो हमरे मुड़वा में बहुत जोर काटत बा, देख ढील उल त ना पड़ गया है। नाही अम्मा, ढील त ना, लीख देखात। निकाल, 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 भतार काटी नहीं लिखिए तो बहुत काटा थी। अरे अम्मा, हाय मोटका हाय ना का उजहि गए, सामान में बैठी है तब ना देख पावती। अरे अम्मा, का करी, हमार दिमागवा नाय काम करत बा, वही तुम्हारा हमरे नाय समझे में कुछ आवत बा। अरे का होइगा मोटका दुल्हन? अरे अम्मा, का बताई, हमरे बिटिया के पथरी होई गे बा, डॉक्टर साहब ऑपरेशन करे के बोले हैं। आही रे मोरी मैया। तो अम्मा उहे कहे आए रहन कि कुछ पैसा वैसा हुआ तो जुगाड़ कई देती। का कही बहिनी, तू तो जौने समय पे आयो कि एकदम हाथ साफ बाय। ये सैती बहिनी, पैसा एकदम घर में रहिन नाय गवा बा। नाय बहिनी, इनकार ना करी, दे दी तू। अरे मोर अम्मा, ऐसा ना करा, बहुत आशा लेके तोहरे लगे आए हैं। अब का बताई बहिनी, हइये नाय न हमरे लगे, तो का हम कही तू। मोर अम्मा, चाहे जहाँ से हमें व्यवस्था करवाए के दे दिया, चाहे केहू से लाइन के दे दिया अम्मा, चाहे उधार केहू से ले लिया, हम तुहे दे दिया। अरे बहिनी, उधार लिए के बाद तो तू ही जाके हुआ उसे मांग ले। नहीं अम्मा, गरीब जान के हमका केहू दिया भाई नाई करते। बस तू ही एक ठो नीकी मनई है जौन हमका जाना थी। तब मुआरी अम्मा, पैसवा हमें देवाई दिया, जैसे हमरे होए तैसे तुहे लौटाई दिया। अब का कही दुल्हन, अब कैसे हम मांगे जाई, हम मांगे मांगी त ना केहू से पैसा वैसा। अब हमरे लगे बाय ना, ना हम तुहे दे दी। अरे अम्मा, तू एकरे मारा ना देती है कि हम लौटाए ना पाओ। एकर टेंशन ना लिया, जैसे हमरे झिनकू के बापा पगार पइहे तैसे हम तुरंते लाग दियब तुम। और यहू पर ना तोहरे विश्वास है, तो हाना लिया अपने काने महके हम बाली निकाल के दे दिया था तू। अरे मोटका दुल्हन, रहे दिया, बाली वाली हम ना लियब तो। और जब हमरे लगे पैसा भाई ना है ना, तो काहे हम तोहार बाली वाली ले ली बहिनी? ना है ना बहिनी, जाके हो दूसरे खिया देख लिया, मिल जाए तो। अब हमरे लगे ना है ना, ना हम दे देती। अरे अम्मा, बुढ़ऊ से एक दाई कह के देख लिया। का बुढ़ऊ से कह के देख ली? धरत उठावत हम ही रुपया तो बुढ़ऊ से पूछ ली। बड़े परेशानी में देखाती हैं बेचारा। हाँ, दखिनहा बहिनी बहुत परेशानी में हइये है, हमरे बिटिया के पथरी होई गए बा। वैसे अम्मा बहुत आशा लगाए के आए रहन तोहरे लगे, मुला इनकार कइ दिहु। का करी बहिनी, जब रुपयवा लगा रहत त नीक लागत है, नाय न रुपयवा त कैसे हामी भरी। चला ठीक बा, नाय दिहु नाहिन सही। जब अपने नाय रहत बहिनी त केहू नाय पूछ। लुबुर लुबुर बहुत किहे रहत हूँ, बाबा से पूछ लिए, अइया से पूछ। ओकर सहूर अबही नाय जान। 10 रुपया लइ लिया था तो 10 साल लगाए दिया था। चली ओकर रुपया दइ दी, तब कि ओकरे पीछे पीछे कटोरा लइके मांगी। अच्छा, यही मेर के मनई है, तब का तू ऐसे जानती है हवा का? अब हम केहू से बतलाई तो बीच में टपर टपर तै बोला ना कर दुल्हनिया, हैं? अच्छा ठीक है भाई अम्मा, हम ना जानती रहे। चारी वारी से तो हारी गए न। देखी अपने बहिनिया खिया मिल जाए तो ठीक है बा। अरे मटकी, तुहर बहिनिया तो एकदम घर वर एकदम फर्स्ट क्लास बनवाई। मने रुपयवा आवत बा तोरे बहिनिया। और का जीजा, हमार बढ़िया पैसा कमात है। तब तो की जान पक्का मिल जाए पैसवा मटकी। हाँ, हाँ, चला आवा देख। बहिनी, ए बहिनी चांद तारा। अरे हमार जीजा, दीदी तहु आए है। का भरे दीदी, का? अरे सढ़ुआइन, का बताई, बहुत मुसीबत में पड़ गया है। का भा जीजा, का? अरे बहिनी, बिटियावा के हमरे पथरी होई गे बा, डॉक्टर ऑपरेशन करावे के कहे हैं, 1.5 लाख रुपया लागत बा बहिनी, कहाँ से हम व्यवस्था करी? वही के मारे तोहरे लगा आए है बहिनी, हुई तो दे दिया तू। अरे बहिनी, बहुत उम्मीद कई के आए है तोहरे लगा, हमार मदद कई दे बहिनी। तोहार जीजा जैसे पगार पइहे तैसे तुरंते हम लौटाए दिए। अरे दीदी, जब ये सब बात बा तो टेंशन ना ले, रह जा, जाई हम तिनची भीतरिया समझ के आई तो बताई। चल बैठ, पहले कुछ चाय नाश्ता कई ले, तब तक हम व्यवस्था करी। अरे नाही बहिनी, हमसे पानी तक ना पी जात बा, तू चाय नाश्ता के बात करत है। जा पहले रुपया के जुगाड़ कर। ठीक बा दीदी, जीजा के लेके जा पलगवा बैठा और हम पता कई के आवत है। हे सुनत है हो? हाँ, का बा? कहा था हमरे दीदी और जीजा आए। त जा चाय नाश्ता करावा। अरे वो बात नहीं ना, चाह नाश्ता ना करी है वैसा बड़े मुसीबत में है। उनके बिटिया के पथरी होई के बा, ऑपरेशन करवावे के बा, तो वह आए हैं 1.5 लाख रुपया मांगे, होए तो दे दिए। का कहियो, होए तो दे दी। देखत यहाँ वही घर बनवायन, गाड़ी खरीदन, या चवन्नी वैसे ना हमरे जेब में बची बा। 1.5 लाख रुपया का देरी, कहाँ से दी? बैंक में धरे यहाँ रुपया गरुआत बा बैंक, और कहा था हमरे रुपया नहीं। कलम निकाल के दे दिया ना, तो कलवा तोहार फोड़िन देबे का जान लिहा। हुआँ हमरे बहिन के ऊपर मुसीबत परी बा, आ इनका रुपया रुपया परी। अरे ई बताओ, दिए दिए तो कहे हउ रुपया बा, लबा लबा। अब इनके सबका औकात बा कि पैसवा लेहे के बाद लौटाई देंगे? नाही, हमरे जीजा कैसे जानत है? अरे हमार जीजा 30,000 रुपया महीना कमात, जैसे पैसा आई तैसे में तुहार लौटाई देंगे। तोरे दीदी का, तोरे जीजो का खूब नीक के हम जानी। आ नासे के ते आपन दिमाग ना चला। आ जा कह दे, कह दे हमरे रुपया नाई ना। ये जे कैसे जा कह दी रुपया नाई? बैंक में धरे है, बैंक गरुआत बा, कहत है रुपया नाई। कल्लम रुपया दे दिया, नहीं तब्बे हम अपन गहना वहना बेच के ले जाके दे दिया। अरे तो एकदम बौराई गए है। नाहीं, हमरे बहिन के ऊपर मुसीबत परी बा, त तू देबे न का? हमार दिमाग ना खराब कर, हम जात हई कहूँ अंते, और हमका डिस्टर्ब ना कर। तुम्हार जौन मन कहे तौन कर। ठीक बा टकलहू, तू का हैया माई हेंगा के लइके जा। जात हई बिल भरे के ताई धरे हैं 50,000, वका दइ देबे, और जेतना हमरे गहना होए वका कुल दइ देब। 1.5 लाख तो होइन जाए वतने में। ए झिनकू क माई, खुशखबरी बा एक। कौन खुशखबरी? अरे हमार सैलरी मिल गई। वका तो हम पहिलवे से जानी थी। तो कहतू तो साढ़ू पैसवा लौटाए दी थी। आखिर पैसा दीन उनके सब तो बिटिया का ऑपरेशन करावा गा, बिटिया ठीक होइ गए। कौनो जरूरी नाहीं ना भाई पैसा दिए का जान। हमरे जीते तो वैसे लाख 1.5 लाख हर महीना आवत है। अपनो कुछ काम न घाई लिए, देखत है वही एको काम भवा नाहीं है। हाँ ठीक कहत है रे मटकी। जहाँ आवे जाए के होत है वही खटारा साइकिल से हमका लइके जात है। त का रे मटकी, जवन कहिए से सपनवा देखे रहन, चला उहे फिर कइ लिया जाए। हाँ, चला स्कूटिया खरीद लावा जाए। हाँ ठीक बा, चला फिर ले लिया जाए स्कूटी। चला देखी हो लड़कन की ताई जैकेट वैकेट खरीद लिया जाए, तिनची हल्का फुल्का स्वेटर है चाहे ले लिया जाए, काहे से अब जड़ाई ला। हाँ हाँ, चला फिर खरीद। वैसे झिनकू क माई, केतना दिन के बाद आज अपने सबके सपना पूर होई। अरे मोरी मैया रे। का भा मटकी? अरे हे झिनकू के बप्पा, वह देखा हमार बहिनिया। अरे दादा रे दादा, ई तो पूरा दोनों जने ही खड़ा। अरे मटकी, मुँह ढाँक ले, ढाँक ले, ओढ़ी ले, ना अब्बे चीन्ह लेंगे, पैसवा माँगे लगी। हाँ हाँ ठीक बा, तुहूँ अपन मुँह लुकवाई ले। खूब तेज लइके चला, रोके ना। चला चला झिनकू के बप्पा, खूब थोड़ू में लइके चला। अरे हो देखा, ई तो जैसे दीदी और जीजा हुए। जैसे का बा, दोनों जने तो हुआ। लेकिन ई मुँह काहे के लुकवाए हैं आप? चल चल देखी तब। अरे झिनकू के बप्पा, भागा जल्दी। अरे मोरी माई रे, रुकबइ नाहीं किहिन, एतना तेज चला। काई चिन्हबइ नाहीं किहिन। अरे अब पैसा पाए गए रहे, गर्जिया निखर के बा, अब पैसा दिए के नहीं रुकी है। कुछ ना है, बहुत अति होइ गए बा। चल के आप फोन लगाओ, कह दे हमार पैसा कुल वापस कर। लब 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 कह के रुपयो कुल दे दियो, गहना दे दियो। अच्छा ज्यादा ऐंठा ना, चला बा फोन लगाओ घरे। अरे मटकी, आज तो बाल बाल बच गए। अब का मुड़िया लटकाए है मटका, अब तो अपने गाँव में पहुँच गए। नई नई स्कूटी आए बा, चला कुछ नीक नीक बनावा, खावा जाए। अरे पहिले लड्डुइया खवाए दिया टोला पड़ोस के मनई का, स्कूटी लाए है। हाँ हाँ, वका त हम करते ही मटका, हम चलते ही लड्डू बांटब, तू चला जल्दी जल्दी खीर उर पूड़ी उड़ी छाना। ठीक बा झिनकू के बाप। अब की आपन राजनवा बहुत बढ़िया भवा बा झिनकू के बाप। हाँ रे, त खूब मेहनतिया तो करत है। ई, के का खवाना है? अरे झिनकू के बापा, हमार बहिनिया हो, काव कही? अब्बे उहे पैसा मांग। अरे मटकी, कहि दे कि पगरिया 6 महीना की ताई होल्ड होइ गए बा। अरे मटकी, कहि दे कि हमार पगरिया 6 महीना की ताई होल्ड होइ गए बा, 6 महीना बाद मिले तो तुरंते दे दिया पैसा। अच्छा ठीक। हेलो, हाँ दीदी नमस्ते। नमस्ते बहिनी नमस्ते। दीदी पैसवा उहे चाहत रहा। अरे बहिनी का बताई, पैसवा तो अब क्यों ना मिला, 6 महीना ताई फिर से तोहरे जीजा पगरिया होल्ड होई। का कही दीदी, होल्ड होई गए? हाँ बहिनी, नहीं तोहर पैसवा दे ना देहे होई। लेकिन करे दीदी, हम तो देखेन बजरिया में तहूँ जीजा स्कूटी बैठ के जाते रहा, स्कूटी खरीदे है का? नहीं नहीं, बक, पड़ोसी का रही, मांगे रहेन। अच्छा, मोला दीदी, हमहू पैसा के जरूरत बा, पैसा लौटाए दे हमार। जा बहिनी, ऐसा बात तो कह दी हो, पैसा हमरे लगे हाथ में जैसे आए तैसे हम खर्चा न कर, पहले तोहिन का दे। अच्छा ठीक बा बहिनी, धरा थई, कुछ जरूरी काम करे के बा। हेलो, हेलो, काट दिहिस फोनवा। चल, 6 महीने के ताई छुट्टी। ओहो झिनकू के माई, 1,50,000 पगरिया आए गए बा हमार, तो लौटाए दिया जाए तोहरी बहिन के पैसा। चुप मारे रहते, हमार मोबाइल एकदम खचाड़ा होई गए। चल के पहले हमरी ताई मोबाइल खरीद। हमरे बहिनी तू कंगाल समझत है? अरे ओकरे तो वैसे 1.5-2 लाख रुपया हर महीना आवत बा, कौनो चीज के ओकरे कमी बाटे? चला ठीक है बा, फिर ले लिया मोबाइल ये। हाँ, एक ठो बढ़िया वाला आईफोन हमरी ताई खरीदा 1.5 लाख का। हेलो, हाँ दीदी नमस्ते। खुश रहा। अरे खुश रहा देबू तब तो, पैसवा हमें जरूरत बा दीदी, हमार पैसवा लौटाए दिया, आज 6 महीना होई गवा। अरे जा बहिनी, कैसन बात तू कही दीही, पैसवा हमरे लगे आइ गवा तो हम तुहे लौटाए ना दी? अरे दीदी, कहे तो रहू कि 6 महीना में हमार पगरिया आइ जाए जीजा के, तो दे दिए। हाँ तो भाई ना आए बा पगरिया ना, ना दे ना दी। कैसन बहुत नर्राय नर्राय बोलती है। नहीं वैसे तू कहती नहीं है तो नर्राय के ना बोली। देखा बहिनी, अबहीं हमरे ऊपर बहुत परेशानी बा, अबहीं पैसा वैसा मिला नहीं ना, पैसा मिले तो हम तुहे दे देब लाई के। अरे दीदी, ऐसे तू वही कहू कि 1 महीना के बाद मिले, फिर कहू 6 महीना के बाद, तो के फिर कहू 6 महीना के बाद। अरे सढ़ुआइन, तू तो ये सही ठती है जैसे तोहर पैसा ना दी। का ऐंठा थई जीजा, तोहरे मुसीबत में हम तुमका पैसा दे दिहन, तो तोहरे सब जने अदरा पुजावत है, फिर कहियो मांगा लायक रह गा है। हे सढ़ुआइन, इतना ऐंठा ना, तोहर पैसा हम तोहरे मुँह पर लाके फेंक दी। मुला अब ऐसे ही ना मिला बा पैसा तो तू हमका बोली बाल बलबू। बोली वाली हमें ना बोले बा जीजा, हमार पैसा लाके लौटाए दिया हमका। ये संझा सबेरे हमार मनसेधू हमका गरियावत है, तोहरे सबका कौन पता? अपने मनसेधू से जबरदस्ती कइके हम पैसा दइ दिहन है। अब आज तोहरे सब जने हमें चार ठो गारी देवावत है। गारी फारी ना, कल्ले हम कह दिया पैसा लाइके दइ दिए, लबलबाइ के जवन दइ दी। हे साढ़ू भाई, हे बहुत गरमाया ना, तोहर पैसा हम खाए ना लिया था, खाए ना लिया था तो देते काहे ना लाई? ना दिए, का करबा? आइ गया अपने औकात पे आइ गया। हे साढ़ू, औकात ना देखे, औकात के बात ना की। जेबी में फूटी कौड़ी हइये ना, चला है औकात देखा। कल्ले हम हमार पैसा लाइके दइ दी। ना दिए, का कइ लिया बा? ना दिए पैसा। आहि रे मोरी मैया, ई का कहत हा जीजा? तोहार मनसेधुआ का का कहत बा, ओका ना सुनत यह। जीजा बहुत तुहे सुनाई। देख जीजी, झगड़ा ना करावा, पैसा हमार लाइके दे दे। पैसा अब ना मिले। हाँ, अब पंचायत बटोरे। बला ले आवा चार मनई का, पंचायत होइ जाए, होइ जाए खाई। हाँ, हाँ, ठीक बा, हम बलावत हई पंचायत। हाँ, तो बतावा, का बात बा, तोहरे सबका बिगाड़ होई? बिगाड़ कुछ नाई भवा अम्मा, हमरे बिटिया के होइ गई रही पथरी, अब ओके ऑपरेशन करावे के रहा, तो डॉक्टर कहिन 1.5 लाख रुपया लागे, तो 1.5 लाख रुपया हम अपने बहिन से मांगे रहे। हाँ, अच्छा, तो 1.5 लाख रुपया ये दिहे रहिन? हाँ, 1.5 लाख रुपया दिहन है, और हमार दीदी कहिन कि 3 दिन में हम लौटाए। हाँ, रह जा, रह जा, हमहू पहिले कहे बतावे दी। तो हम इनसे कहे रहन कि 3 दिन में हम लौटाए। तो भगवान का माया ई है, देखा पगरिया होल्ड होइ गए इनके, 6 महीना बाद कहीं मिले। तो इनसे कहन बहिनी 6 महीना बाद पैसा दिया। हाँ, तो हम 6 महीना कुछ बोले न, 6 महीना के बाद फिर फोन किहन, तो तू कहती है हम पैसा ही ना दिया। देख बहिनी, उल्टा ना बोल, हम यस तो हम नाहीं कहन है, तू कहती रही और जीजो कहत रहे। हे सढ़ुआइन, ज्यादा कूद कूद ही ना बोला। हमहू आ तोहार दीदी केतना तोहरे साथे किहे है, सब भुलाई गए। बताओ रे मोटकी, बताओ, काहे ना बताओ? बियाह जब तोहार ना भय रहा, मोबाइल के खरीद के दे रहा? हमहिन खरीद के दे रहा। आज इनके पक्का बन गवा। और पहले जब छानी छप्पर का घर रहा, तो महाहा गन्ना पाती, सरपत, कुल लदाए लदाए दियत रहन, टाली पे लदवा के लेके जाती रही हूँ छानी छवावे। केतनी कंडी पाथी पाथी तुमका लदाए देहे है, ले ले गए है। चाउर ना रहा तो एक दुइ बोरिया चाउर पहुँचाए दी, गोहूँ पहुँचाए दी। आ उहा बताए दे मोटकी, उहा बताए दे, जौन बिटिया का इनके बिटिया बर्थडे पे लेके गए रहे। हाँ, तोहरे बिटिया के बर्थडे रहा तो चांदी के पायल देहे रहन है, एक जोड़ी कपड़ा देहे रहन, सब भुलाए गए। और दुइ दाई तोहर पायल टूट गया रहा, तोहर पायल अपने पैसा से जोड़वाए रहन। तो करे दीदी, एकरे माने तो हमार पैसा ना दिए। क्या तो पैसा? जितना तोहरे दोनों जने साथे किहे है, अब जोड़े लागी, तो 1.5 लाख ना निकले, 1.5 लाख से ऊपर जाए। ई कहा कि हम और मांगत ना है, और मांग लिया तो तोहरे सबका 1 लाख और दिए पड़ जाए। हाँ, हाँ भाई, ठीक है, तो कहा तो है।